बिटियो। का माई? कहाँ तू रह जातू, ना आवतू घरे? ओही पढ़त रहे। अच्छा ले तू ना, हे डेकचिया लेके जा तू ना, यही में से चुनमुन बोके ना, दाल बने चाहे सब्जी, जौने बने तौने मांग ले तू बिटिया, तो खा जाते, भूख लाग। वो देवे नहीं करतीन, का जाई? ना देइहैं बिटिया, तो हमहू कभो न देब ना। अच्छा, जात हई। जा देखा। हे भौजी, का खात हऊ? पुलाव खात हई। बड़ा नीक लागता। अरे, खात हम है, तोहे कैसे नीक लागता? देखत है ना, महकत ना। महकता। खात ही हम है, इनका महकई लागत है। जब कुछ खाई लगा, तबे पहुँची आवत हूँ। बस आज यही बनाए हऊ? नाही, हमरे बना बा दाल, चाउर, रोटी, सब्जी बना बाटे, लेकिन हमें इहे पसंद रहत, हम इहे खाई था अपना बिना बनाई के। ए भौजी, एक ठे बात कही? हाँ, कहा। बुरा ना मनबू ना? नाही, ना माना बहिनी। ये हमार माई दाल चावल मांगी है। कही दे। दाल चावल हमें बने नाई धरे है, समझू कि नहीं आई जवन हउए, हमरे नाई ने। लइ दे दम तो और वो तू डेकची लइके आई हऊ दाल भात मांगे जवन है। हमार माँ कुछ बना दे देत है, अब ना दे पावत हूँ तनी के। काव देत हिन तोहर माई? रसगुल्ला, पूरी, कचौड़ी बनाई, कुल लइ चली अउबू। कहिया देहे रही रसगुल्ला? कल जवन देहे रही ना, उधाई दे, दू दिन सड़ के फेंक दिए, हम खाए ओए नाई। खइबे? नाई, हम ना देभर, चली जाऊ हमरे दुआरे से। जे तू मांगे आओ तो नाई। नाई, हम तोरे दुआरे ना मांगे आई, हम तोरे ना लुलुआई त नाई लेके डेकचा। डेकचा नाई आई है, अचानक चुराई ले चली जाई है। हाँ, तो लेके चली जाई था, कहिए देहे रहू। अबे जा अपने माई से पूछा। रसगुल्ला। हाँ, तोहर माई दे रहे, वो नाई लड़ाई आई, तू कैसे लड़ाई आई? वो हमरे नाई बे ना दे। वो नहीं भेजी ने। हाँ, जा भेजिन, जा कह दे उनके नाई ब्या। अब जाती है, जो बात तू हुआ जाओ, कुछ पाओ। हाँ, जा। बताओ। आऊ है। जब कुछ करे लगा ना, मांगे पहुँच जाई, इनके लाजो नाई लागत। ऐसे कुछ खात रहा तब आ जाई, रिश्तेदार घरे आए रही तब लुपुर लुपुर पहुँची रही, कुकुरी एक नहीं है। आदत खराब बा। आँख लगाई के देखत रही ने, मत नजर त मार देहे होई। हम चली जात, तू अब खाब ना, एकले जाई धई देई नजर। हमारी बिट्टी हमार आए ना आए, चली देखी, अब थोड़ा जनहरिया उन्हें उठाए ले, तो चली देखी कब लखत है, आए ना, भूखियो लाग बा हमरे, चली जनहरिया उठाए ले, तब जाके तब से आवत होई लेके। कुछ करत होई बेचारी। भाई तहन आए ना आए बिटिया इहे, आ जाए तो चल खाए ले, देखो और भूख लाग बाटे ये, ये आज चोखा बनाई दे ना। तू बहुत देत हूँ उनका, ले कुदाई दे ले। का कही ने? कारण त हमारी का कूद देथिन। अब हमसे ना लेइहे नो। कारण तो दुआरे के थूके जाए, तोरे पीछे तोरे जैसे ना लुलु लाती। ये तो का कही बिटी? हो कहत रहन, कारण त हमारी का देथिन, तोरे पीछे जुहावे नहीं कर, का देवे तो ने। अरे मोरी माई, अच्छा अब हम जात ही हैं, अब जात उनसे मिलवा, हमसे पूछे आओ। खूब परवरा रही, कहत रहन जब खाए बैठे तबे तू त हमारी पहुँचत जाती। यहाँ उनका सपना देखी तो खाए बैठी है यहाँ। कहत रहन हमार खाना बहुत कुछ सुनावत रही माई। क्या? चला तू पूछा, हम पीछे पीछे आए, देख के झूठ बोली कि नहीं। चला हम जाते पूछे ना। यहाँ नहीं झूठ बोल दिए तब। चला कैसे झूठ बोले हैं, चला। चला। चला, आवा। पूछे, चला। पाव बनाए रहे, आइन आँख लगाए दिहिन ना, इतना हमार पेट पिरान कि बहुत हमार पेट पिरान। यही के नाते हम धई दिहे जवन हउए, खाए ना आई। और आज बतावा, इतना बड़ा डेकचा लइके चली आई हैं, मालूम देता उनके बाप के कमाई हम बनाई थे, इनका हम डेकची भर के दई देबै। आई हैं, बड़की बनी हैं, कहथिन हमें देती ही। हे रे, हे चुनमुनवा हो। का है? कैसन त हमरे बिटिया के इतना कुछ कही ना है। काऊ कहे है तोहरे बिटिया के? काऊ कहे तो है? हम देत ना है कुछ। काऊ देत हूँ? अब भाई, ओ दिन गाँव तो तोहाई है, बनाए रहे गोइठा, ओका दे दिया, लिया खाई लहू है। और फिर ओ दिन मिठाई बनाए, तब गाँव लिया खाई लहू है। चला, हम तोहर खाए ना आए रहे, हम 2 दिन तक धरे रहे, गन्हाई लगा, अब फेंक दिया और कूड़ा कतवारे में। चाहे कूड़ा में फेंका, चाहे कटवारे में फेंका। दिहे तो रहे ना। तो दिहे रहू, तो हम का करी दिहे रहू? अतः तू हमारे बिटिया कितना तनु हनु कैसे? तू है आउ ताना मारे, देहे रहू हाँ, ना। करबै कर। उठा, उठा, हम रेत दे, दे दे है। हे माई, हे माई, और कहत रही ने, वो तो हमारे तन्नी देहन का हुई भी ताना मारे आई हऊ। और तोहरे लाज नाई लाग, इतना बड़ी डेकची तू पठवाई दू, जा मांग लिया अरे, तो मैं जवन रहा, तौने तू इतना दे दियो तू है। उ डेकचिया हमरा ही रहा, जवन लइके आए रही। अरे, तो आपका कुछ तोहरे हाँ। ना। नहीं, कुछ चोरा, चोरा लियाई धइ ले जाती हऊ, जवन हऊ आरी पड़ोसे हऊ, त एकर का मतलब? हम आपन बर्तन चीन्हब ना। अरे तू का चिन्हबू है? तोहरे नाम गोबर माज के रखी था, हमार बर्तन चानी नाई चमकत। अरे तब का चानी के नाई चमकत रहत है? जैसे गोबर के नाई तू बाटू, वैसे तो बर्तनो गोबर के नाई रहत है। अच्छा, ये लड़ाई आई हऊ का? ये सब चली जाए, ये लड़ाई। काहे ना कहब, कहबई करब। काहे कहबू? तोरे बाप कमाई बाटे, तू कमाई दे हऊ, जौन दाली बिन पठाई दे, तू इतना बड़ा हौदा लेके जा, दाल मांग लियावा। अरे तोरे है, जे हम तो उठा उठा दे रही है, का हमार कहीं हमारे अंते से आवत है? हम तो मोलवे ले खाई थे। तो मोलवे ले खा तू, तोहरे जैसे पड़ोसन कौने काम के ताना मारे आऊ है? अरे ताना मारे, एक दिन आज भूखा रह के हम दाल चावल ना चुरे पाए, खाए सुखा रोटी। वैसे एक बात बताई, काहे नाई दे तोहसे? तहां से एक ना नजर टोना बहुत तेज लागत है। अच्छा, आज से आओ जी हमारे घर मांगे। ओह दिन दाई की गाऊ कनिका उलहा वो बनाए रही, रिकवच पिकवच बनाए रही, खाई ले हमार पेट, हम दिन भर संडास है हमारे। ओह दिन इतना पेट पिरान, बहुत पेट पिरान, ऐसा लागे पेटवा में कुछ हुड़ेरत बा, ऐठन दे दे पिरात रहा। अरे तो जैसे तो पेटवा होई तो हुड़ेरबई करे ही है। कैसन हमार पेटवा होए, पेटवा पेटवा के नाई बा, कैसन कैसन होए। आओ का, सब खाए, सबका ना पिरान। हाँ, तो सबके टोना थोड़ू देहू अपने घर, टोनवा त हमें देहे रहू। हम तो नहीं देखाई का तो का? हाँ, जहाँ जहाँ बिचरवाई सब बतावत है, फलाने बहू लगाए हैं। अच्छे। तब हम बीमार पड़ी है एकदम। जे झूठ बोले ओकर पेट ऐसे ही पिराए। और कह दिया था, इनका ये आदत सिखाए हो, जहाँ जाए दिन दोपहर दिया बार के चली आवे। हाँ, तो हमार बार दिया ना, तोहार न बारे ना। अरे राम रे, तोहार ही है ये। अच्छा, जा, जाबू कि नहीं, ऐसे लड़ाई आई है। तो अब ना देबू कबो? नाही, ना देबे, कुछ ना देबे। तो अब कहो आओ जिन करूँगा। हम का करई आई? हम तो मांगती नहीं खात हई। भगवान हमरे खुदा इतना भरा गजब, हम का करे तोहरे दुआरे आई? भगवान गजा बजा भले बा, बाकी लुक लुकात रहत हूँ। जो तोहरे दुआरे हम ना आई। कहिए हम तन्नी बेसन दे दे, तन्नी के पकौड़ी। अरे जो, जो, तोहन दुनो जो, तोहन दुआरे थुकई नहीं आई। जल्दी काम लागे तहार। तो चलिए बात, अब वे 10 दिन हो गए। कैसे? चलिए, चलिए, जिन करू नहीं भाई, बजाए देब, समझू कि नहीं? बजा देबू? हाँ। हमरे ना बजावे आवत। अरे राम रे। हाँ। ये सोचो कि हम बुढ़ापा आई। तबई नाई आटत बाटे, तबई। आटत कैसे? मांगे पठाई दू टोका लेके जा, दाल मांग लियावा आऊ। अच्छा, अब ना आबू कबू मांगे? नहीं, अब नहीं आई, तू जिन आऊ पिसान नून तेल आने, अब जमाना भुलाई गया। देखा, देखा, धौरी आऊ, एको घर में तबई आऊ। हम का करे आई तोहरे घरे? तोहरे घरे जिंदगी में ना हम आई। आई हैं। इनका से का आदत खराब है, रोज रोज एक एक चीज लेके पहुंची रही मांगे। इनका से देबई हम, कुछ देई ना हम, इनका से के हम देखे ना चाहित आँखी से। पहाड़ पड़ोसे हैं, बतावे इनके लाज नहीं लगे। वैसे पड़ोसन मावा कितना सुनाई दे, हम अपने अहंकार पे कभऊ आवे के ना चाहे कि हमरे इतना कुछ बा, इतना हमरे घमंड होइ गवा बा। ए भगवान, ऐसे कैसे होइ गया? हमरे इतना भगवान तू दिए हैं, हम बतावा, ये वो बतावा, दाले बिन भेजे रही ना, हम उनका दाल नाई दिए। ये बहुत बड़ी गलती किए है, ऐसा ना करे के चाहे। अगर अपना ना खाए, लेकिन एक गरीब बेचारा आवे तो ओका रोटी दे के चाहे। हम बहुत गलती कइ दिए, जाई पड़ोसन मावक दई आई, फिर का जात यही ना पड़ोसन मावक दई के आई। जौन हमरे बाटे दाल त बने नाई रहे, पोलाव बने रहे, जाती पोलाव दई आई, कह दे पड़ोसन मावा खाई ले। लेकिन अब भगाऊ देही अपने दुआरे दूर दूर आई के। लेही न, जात ही देब, लेही त लेही, न लेही जिन लेही। जाई दे दे, खाई ले। एक तो बेचारा के न केहू कमवैया बा, न केहू कुछ बा। बेचारा बतावा, मजूरी धतूरी कई के खात ही। उल्टा बेरी हमहू चट्टे सुनाई दे, न सुनावे चाहे। ऐसा लोग के दे के चाहे। जाती है दे देबै, खाए के पानी पी लेही, उनका मदद कई देबै। आई, बहुत भूख लगा बा। का करी बिटिया, भात उतना चाउर रखे रहे आधा किलो, वो ना देखे, चली गए उहर खेतवा में चली गए, कुकुरा आज खाना किए बा, केवाड़ी खड़का होत तब ना, केवाड़ियो ना, ई पर्दा लगाए कैसे कुकुर बिलान मनी है। आज जइहे बिटिया, चला रहा है, जात है, इहे केहू से मांगम और दे दे, लिया बनाओ तब खा जाओ ना, बर्दाश्त के रहा बिटिया। आज वो तो उनका देऊ मत। ना है बिटिया, जाए दे, बड़वान मने ऐसे बोलत हैं। ए बेला अपने पास गरीबी बा ना, यही नाते गरीबी, गरीबी में जानते हो केहू ना पूछत है। सही बात। अब भाई तुसे लड़किया हो, तुसे नहीं जान पाबू, हम जानी थे ना गरीबी अमीरी का। हमरो भगवान बहुत गांजे रहे, लेकिन ना तक कैसे हमार कुल खत्म हो गए। बेटवा हे अम्मा, हला कहत है ना। आपन लेके जा बहिनी, जा लेके। इतना बात जेकर सुन लेई थे तो ओका पानी दाना ना हमरे हजम होए। हे अम्मा, हमसे गलती होई गवा, माफ कई दे। हे अम्मा, हम का बताई ना, हमरे गुस्सा लग रहा, बोल दे। हे बिट्टी गई रही न, इतनी बड़ी डेगची देख के ना हमरे गुस्सा लग गा। हम अम्मा दाल चावल नाई बने रहे, आज पुलाव बने रहे, ला थोड़ थोड़ खाई ले। अरे, हमार पेट भर गए बाटे है। ले जा तू अपन। अरे, हम खाए न लेबे, हमरे खाए नाई, नाई ने। हमरे खनवा थइये बाटे है। अरे, सुखे के मारे हम नाई खाए रहे हैं। अच्छा, ला खाई ले, चला बिट्टी, तोहे सब्जी तोड़ के देई, लियावा बनई ले। अब रहा, संझा के व्यवस्था हम अपन कई चुकी है ना, तू लेके जा तू अपन। ले ले अम्मा, अब ना, अब रान पड़ोस से हऊ तो लेना देना लगा रहे, अब अपन गलती मानत है तब। हे भाई, तो आज तो गलती मान लेबो, बाकी फिर 10 मिनट बाद फिर भूल जाबू गा। अरे तोहरे आगे हम लड़किया है, हमें माफ कइ दे के चाहे। पड़ोसन हऊ, हमरे नाई सास ससुर हैं, नाई हमें केहू अकिल बुद्धि देइ वाला रहा, तू ही हऊ, लई ल्या। खाबो बेटे? अरे माई, इतना काहे चुन कर लेबू? ले खाई ले बेटी, ले ले, तू लड़किया हो ना, तो आज ला खाई ले, अब हम ना कहबै। ले। ला खाई ले। खाई ले बेटी के। ले ली? ले खाई ले। खाई ले। चला बर्तनवा तो वहाँ पहुँचवा देबै है। हाँ, पहुँचवाए तो ये थोड़ से तोहूँ ले ली, मैं नहीं तो थोड़ खाई ले पानी नहीं, हमार पेट भरा, हम खाए है ये। हे अम्मा, अब गलती कइ दिहे, एक दाईं बोल दे, अब ना बोलब, जवन चाहा करे सामान आइके ले जावा करा। चला तो समय समय के बात बाटे, का कब समय के बात नाहीं ना, बस थोड़ा सा टेंशन में रही ना ते बोल दिए रहे। जवन तोहे चाहे, हमरे लिए भगवान हमें इतना भरे गाजे हैं, जवन तोहे कमी होय, तू आइके बेझिझक हमसे मांग लेवा करा, तोहे बिन दरवाजा खुला बा। चलो तो समय आए तब आउब ना। हाँ। हर चीज के समय होत ना, जब समय आ जाए तब झगड़ा और अपने जगह में जवन कहे ओके भुलाए जाओ। अभी जिन कहू कि उहे दिल में लइके बैठी रही अपने। अरे हम भूल गए रही, हम ना याद करे, हम भगवान को जात है बिट्टी, जवन सब्जी उब्जी लइके रहे आए। हाँ। चला बात आर कटोरिया पहुँचा दे हम। हाँ, यही लेहे जात है तब। हाँ, कल लिहे जाए। अच्छा, ठीक बा अम्मा। कटोरी हमरे हाथ के बहुत बाटे, का करब कटोरी? खाई लो बिटिया, ले दे आओ। हाँ। चला बुखार रहू तो काम होई गए। चल अब संझा के देखा जाए है। ए बेला ये खाई ले, पानी पी ले, वो पेट भर जाए तोहार। अब संझा के, तब संझा के, तब देखा कर तो लियाओ मांग जाए के, नहीं ते के ना कोटवा आज मिले बिट्टी। आ कोटवा मिले तो उहे लिया के उहे बनाऊ खाऊ ना। अब आज तू खाई ले हो, खाए के तब आऊ ना, हम चल थोड़ा लकड़िए बिन ले। अच्छा। और पड़ोसी पछुआ थे ने जोन्हरी, चाहे देखिए जोन्हरी, थोड़ा उनका पछुआ दे, दे दे जोन्हरी, कल जाओ दाना भुजाए लियाओ, खा जाए है, 2 दिन दानों से गुजारा हो जाए। कोटवा तब से अंगठवा लागत मिलबे करे हैं। चला ठीक बा, खाए के तब आऊ ना, उठा बैठा।